दोस्तों नमस्कार। नमस्कार दोस्तों। जो बैठी हुई हैं पास में, इनको सब लोग यूट्यूब पे देखते होंगे, जानते होंगे, जौनपुरिया दादी के नाम से मशहूर हैं। बहुत ही बढ़िया भजन गाती हैं, कॉमेडी बनाती हैं, सुंदर सुंदर ज्ञान देती हैं। और आज वही ज्ञान लेने के लिए मैं इनके पास आया हूँ। तो जौनपुरिया दादी, आपके हमरे चैनल पंचतीर्थ मौर्य ब्लॉग पे बहुत बहुत स्वागत बा। सबसे पहले आप ई बतावें, आपके कॉमेडी बढ़िया लागत है कि गाना बढ़िया लागत है, कवन ज़्यादा आपके पसंद बा? हमें सबसे बढ़िया तोहार गाना निक लागत है। तोहरे गाना में रस है, थोड़ा सा गला नाई बा। गला होते तो जैसे दुनिया के भगत हैं वैसे तोहूँ भगत, बाकी थोड़ा सा गला से तू मार खात। सही कहत हैं। जाना? हाँ, गला तोहार सही हो जाए तो गाना तो तोहार एक से एक नंबर वाला। आज के जमाने में उहे झूठा पूरा नगर नेवर सब देखत है, और जवन तू गावत है तो अच्छा गावत है, समझ के बात है। बाकी आज के जुग में समझ वाला ना, असमझ वाला सब चक्कर मारे रहा है। जौनपुरिया दादी देख रहे हैं, बहुत बढ़िया बढ़िया बात, वास्तव में सही बता रही हैं। जो भाई देखिए, जो लेखक फूहर पातर गीत लिख देते हैं, गा देते हैं, लोग वही चल जाता है। हम लोग सच्चा गीत लिखते हैं, सामाजिक गीत लिखते हैं, लोगों को पसंद आए और कोई इसमें टिप्पणी न कर सके। पब्लिक नहीं प्यार देती है। दादी जी एकदम सही बोल रही हैं। दादी जी को हम अपने चैनल के माध्यम से आप लोग की तरफ से बहुत बहुत धन्यवाद करते हैं कि वह बात इन्होंने बताया। वास्तव में गीत हो चाहे कॉमेडी हो, कोई हो, यह देख के गाना चाहिए समाज में उसका क्या असर होगा। बहुत से लोग गीत ऐसा गा देते हैं, कुछ ऐसा कर देते हैं, समाज में उतना अच्छा नहीं होता। तो दादी जी बतावें, सबसे पहले हमरे प्रश्न जवाब ना मिला, हम तो पूछे तो आपने बता दिया कि ठीक है भाई कि आपका गला अच्छा, लेकिन हम दादी जी बतावा, जब आप गाना गावत हिन, पहले से बचपन से गावत हन, बहुत लोग का होत है बाद में चालू कर देते हैं, तो हम ई जानना चाहते हैं आप ई कॉमेडी, ई गाना वगैरह कवन ज़्यादा आपके पसंद बा? हमारा प्रश्न ई रहा। हमें देखा जैसे अच्छा धारावाहिक कॉमेडी बनउबा, वो भी अच्छा हो, अच्छा गाना गउबा, वो भी अच्छा हो। हमका अच्छा चीज चाहत है, गलत चीज ना चाहत है। सही। हाँ, जौन चीज बनाओ अच्छा बनाओ, जौन देश के लिए मतलब खराब ना लागे। अच्छा दादी जी बतावें एक चीज, दादी जी के एक कहनामा भैया देखा, कौनो चीज हम, ई तो हमें कहत हन, अलग बात है, सबके जे देखत हन भाई कलाकार लोग, जे भी दर्शक देखत, सबके बढ़िया चीज लिखा, बढ़िया चीज देखा, बढ़िया चीज के फैलावा। कहे के मतलब ही बढ़िया चीज आप करें जिससे समाज का सुधार हो। दादी जी, ई हम कहे चाहत हई अपने दर्शकन के, अपने चैनल के बारे में या कुछ कहे चाहत हो, कहे आप। तो देखिए, दादी जी कह रहे हम कुछ नाई कहे चाहत हई, तो दादी कहे ना चाहत हई, तबीयत उतना ना ठीक रहत है। दादी जी की वीडियो इस समय काफ़ी कम आवत बाटे, नहीं तो आप देखत होई लगातार वीडियो आवत रहा। दादी जी तो शॉर्ट वीडियो भी बनाती हैं और दादी भजन गाती हैं। और दोस्तों, ये भी बता दें, हम कमरा आपको नहीं दिखा सकते हैं दादी जी घर, लेकिन दादी घर गए हैं, हमने देखा है कमरा। बहुत भक्त हैं भगवान की और दिनचर्या बहुत सात्विक विचार की हैं, जितना तारीफ करें वो कम है। आप लोग इनकी चैनल पे जाएं, ज़्यादा से ज़्यादा वीडियो को देखें और जो कुछ और सुनना चाहते हैं, देखना चाहते हैं, कमेंट करके बता देंगे। क्यों दादी, तब आप उसको गा देंगी, बता देंगी। हाँ, तब बताओ, जब हमार चैनल देख ले जाओ तो बताइ दे भाई के।